तुहके मालूम नाहीं बा, लवंडा लवंडी दूनो बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड का नाम का गोदना गोदावत हन, तब पूछ देली, कौनो गलत कह लिया का? नन्ही नन्ही रोटी पोइब तउआ जर जर जाई हो, अरे तउआ जर जर जाई हो। सावन में मोर भैया अइहन कजरी खेल। ए लहरी गोदना गोदाइल हो। ओ लहरी ए बहिनी गोदना गोदाइल। ए बहिनी गोदना गोदाइल। ए दुलहिन केहू बा? का घरवा में केहू बा बहिनी? बियाह भा बाटे त आवा गोदना गोद देई। के हऊ हो? अरे हम गोदना गोदे आयल हईला। गोदना गोदत हऊ? हाँ। कहाँ से आवत हऊ? अरे हम आवत ही प्रतापगढ़ से, बहुत दूर से आए बाटी। अच्छा, तब गोदना गोदत हऊ, तब नीचे बैठे यार, गोद दे तू हमें। तोहको गोदे के बा? छुआ मत खटिया तू। अरे ना छुअत ही। खटिया मत छुआ तू। नहीं, नहीं, नहीं। हाँ, ई हमार गोदा है। अच्छा, ई बतावा, गर्लफ्रेंड का नाम दिखा के गोदवाइबा कि मेहरारू का, कि बजरंग बली का, केकर बतइबा तब न गोदा? तोहार दिमाग खराब हो का? जब बियाह भवा त हम अपने मेहरारू नाम लिखवाई की? आजकल तोहके मालूम नाहीं बा, लवंडा लवंडी दूनो बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड का नाम का गोदना गोदावत हन, तब पूछ देली, कौनो गलत कह लिया का? जैसन जुग जमाना चला बा वैसे हम बतावत हई। जुग जमाना छोड़ा, तू जौन कहत तोके गोदा। गलत बोली तो माफ करिया भैया, लेकिन जानते हैं ना, आजकल शादीशुदा से ज्यादा कुंवार लोग गोदना गोदवावत हैं। ठीक बा? शादी भवा बा हमार, गोदना कहती तो। अब तोहार शादी भला कि ना भला, हमें कौन पता? का आदमी के कौनो जिनासी रहत है? कौनो जिनासी नहीं रहत। का नाम हुआ भैया, बतावा? नाम बहुत अजीब गजीब बा उनकर नाम। चमेला नाम हो। अच्छा, जय हो देवी माई, पका बहना जैसे गोदी, अच्छा सुरक्षित करा, अच्छा करा, रक्षा करा, मस्त करा, स्वस्थ करा, पका बहना। चला। देखा गोदत हऊ, पका ही नहीं चाहे। नहीं, ना पके। पहिले का अरे बाप रे, सुई चापत है, देखी। नहीं। पहिले का बुढ़िया माई उनके लागे। आराम, आराम से चपारत भैया, हऊ। चुप रहा ना, पिरात। पहिले का बुढ़िया माई उनके लागे ना उंघाई, अरे लागे ना उंघाई। घरवा में घटना पिसनवा ना गोरी गो, बदल गइल केतना जम। इतना छटकत बाटा। अरे चपारत सुई नहीं धसा देता पूरा। ऐसा ही रहा था, ऐसे ज्यादा पिरा था, हमार बहुत कम में दुखा था, ठीक बा ना, हम धीरे धीरे करा था, यही सो करे रहा। अरे बस करा, नहीं चपार देता सुई पूरा एकदम हिला देता। तब हाँ पिरा था का? अरे बाप रे बाप, बतावत हो पिराता। अरे इतना संभार के तो करत है। बस करा, तू चपार तू पूरा एकदम देखा तो धंसी अंदर तक। अच्छा देखा, और बढ़ा दें? अरे तई डिजाइन बनाई दे, ऐसे खाली चमेला लिख के छोड़ दू। तो जितना पैसवा देवा भैया, उतना न बनाई। चमेला तो बहुत प्यार करी थे, कायदे से उनका तो डिजाइन बना दे, देखिए तो खुश हो जाए। प्यार करला चमेला से, तो और कुछ पैसा देवा तो खूब यहाँ से बना दे निक। हाँ बनावा, हम दे पैसा, बनवा तू डिजाइन। कितना देवा पहले ई बता, फरिया ला काहे सके हम बिना फरियाले नाई गोदी गोदना। अरे गोद दे तू भौजाई, तो हम बतावत हो, कई रुपये लेबू? 150 कर होई गवा, चमेला जन लिखवाया, और लव स्टोरी जन पे चमेला बदे लिखवावत आड़ा ना, ओकर पैसा 500 लागे, यानी कुल 800 रुपया लागे। 500? हाँ। 500 ना चला, ले लू, 300 रुपये गोद दा। बड़ा अपने चमेला से प्यार करत है, आ 500 रुपया नाहीं दे पावत है, ला गोदा दिला, 1000 दे दे। तै मनाई कि फिर डिजाइन बढ़िया बनाऊ। नदिया के तीरे हवा डोले, हमार पिया हमसे न बोल, हमसे न बोल सखी, हमसे न बोल। हो गया? हाँ, देखा। पैसा रुका ना, माई बुलाई। बोलावा, बोला, अच्छा, माई बोलावा। ए माई, माई रे। का हो? अरे देख त, इहे गोदना गोदवाए ले, दे दे, पैसा हो दे दे। गोदना? हाँ। कैसे कुछ गोदना दे, तू गोदा दहिजरू नहीं था, तू ढेर मनमानी भरा है। बतिया सुन माई। हाँ? पहले सुन, आई न हमें कहीं गोद थे, बड़ा भंडी डिजाइन छापी था, छपवाई ले। काहे मारा था अम्मा? कैसे तुम गोदना गोदा था, कितना भर पैसा तहार? 1000। 1000 ला गोदना गोदे हो तू? गोदे रहे तो कहना कि इतना पूरा भर दा, हम भर दे। तू गोदवैया हो, रुका, तो हम बताई ले भैया। पर तू का अलग गोदा, हम अलग पूछ गोदना। गोदई अम्मा। हैं? पूछ के कैसे गोदे? गोदले हो? यही तरह गोदा, तो कौआ कान बिलारी पोछ तो गोदना वाला बा। तो कैसे अरे माई, तो हमें पहले मार मत, हमें भगवान जाने, हमें डिजाइन छापे कहीं। मारा मत, हम बतावत ही, समझावत ही। पहिले जैसे गोदना उतना गोदा, जैसे हम लोग गोदावत हली ना। हमार देखा कैसन गोदान देखा, ई कैसन गोदान देखा। ए, हमें बहकाई छाप दी। देखा, बहकाई के ना छापे। हमार बात पहिले सुना। पहिले के जमाने में जैसे हमहू देखा गोदाई अपन, ठीक है? तो अब का नया फैशन में अपने चमेला का नाम कहत न, अपने चमेला, यानी तोरे पतोहिया से बहुते प्यार करन। हाँ, तो हमरे पतोहिया से बहुत प्यार करन, तो ओकर नामो तो ना लिखलो सही से। लिखले है चमेला और बाकी जन लिखले मतलब देख ला ना। चमेला या आदमी के मतलब ना मानत। ई कवन पढ़ा लिखाई हो? अरे चिल्ला मत, पढ़े लिखे ना, माई रे। तार माई नहीं पढ़े छोड़ दे, इनका। कुछ छोड़े नहीं, छोड़ दे जाए, यानी कि चाहे मत कर घरे। 1000 रुपया ले ला, मट्टी तेल होता ले ला एक डेबरी। अब का मट्टी तेल आखी देखे लौकत है? हाँ? तनी कीड़ा पर गला दे दा का, तुआ गोदना गोद पक्के ना तब ना। अरे झारा, झारा पैसे हाँ, दे। झारा थी लेके आवा तू। अरे हम ले ले, तू झारा। मनतैया हाथ जोड़ के पैया अब पड़े पका ना, ना चिन्ह ले आई। ना पके। हाँ। पिरात बहुत बा। पिराए ना, अब हाँ पिराए, अब हाँ ऊ मंगरैया। भंगरैया। हाँ, अम्मा, काहे ना जहाज होए लगा था ऊ? अब हाँ जानता हूँ ना कह पाए ना, वही के पीस के का पोत दिए, सही हो जाए। और ये मरचो ना दिए? तार मन कहा था, बेटउआ कहा था, पकाओ के तो डाल दिए। अच्छा। ए माई, जा, जा, बहस मत कर, कुछ हो दे दे लिया। अच्छा, हम दे दिला, बाकी बे हमरे पे पूछे काम जिन करा कर। अपना मन बहुत काम करते। अब ना गलती कर। अरे अम्मा, ज्यादा, हाँ, ज्यादा 1000 ला और लेके चली जाओ। अब ये पूछे काम जिन कर कहूँ। हाँ, अम्मा मट्टी तेल ना रखे हो। अब जा, किचाइन मत करा, किचाइन करा यहाँ। मट्टी तेल किचाइन नहीं करत है, वो थोड़ा सा कीड़ा पर मोदी देखत है, ये गैस चला देले है। वैसे पहले ही लेके रखी हुआ, थोड़ा बहुत नहीं, पहले ना रखे। अब जब तुम्हारी बिटिया जा, किचाइन मत कर, दूसरा दुआर देखा, बहकाई गोद दुगो गोदरा हमें। बहुत बढ़िया गोदे है। इतना बड़ा गोद देलू बेटा, हमारे हाथ खराब कर देऊ, अम्मा को अम्मा गोद ले, तू ऐसा है, ये है। पूछबा न लगबा, मतलब मेहरी बहुत प्यार करे ने। एक जना बोल रहा है, 1000 रुपया चली तनी। ठगिनिया गाय ठग के तोहरे से काम है। जा, दांत यार, जा, जा ना मारो तू। चलनी का चालल चूलल सूपे का पाछोरन जी, कल चूल का बाहिनी ए, अरे गोदना गोदवाइल हो पातर का, ए, अरे लारी हो। केहू देखात नाई बा गौआ में। अरे ए दुलहिन, अरे गोदना गोदालो। चलिया गवा इधर केहू नाई देखाता। गोदवालो दुलहिन, ओ, अरे दुलहिन, केहू बायो? घरवा में केहू बा? के है हो जौन चिल्लात है? अरे हम आही बाटी हो भैया। का गोदना हरेन? दोपहरिया में चलबो? तो का करी, रोजी रोटी हमारा, तो का करी, चलबे, चलाई पड़े ना। अरे आए न फलाने गोद के गए न, सबकर जा, जा, जाए दे गोदे के। कवन फलाने हरेन गोद? अरे राम खिलावन जौन ना गोदते। सब दिन हम गोदली है, आज राम खिलावन से गोदवा लेला है। का करी, तोहार इंतजारे करत रहे, लेकिन देखानो ना। हमरे बुखार हो गया, धान लगावा चला गया, बहुत बीमार हो गया है। तब का कही जाए? एक दिन लेट कैली है तो तू राम खिलावन से गोदवा लेला। अब का कही जाए, नया नया बियाह रहा। जात है तब का करी? चला जा तब।